अरे चेहरा कइ चमक हैरानी, किसानी मा बड़ी परेशानी। हाँ, चेहरा कइ चमक हैरानी, किसानी मा बड़ी परेशानी। बड़ी परेशानी भइया, बड़ी परेशानी। महंग होइगा खाद अउर पानी, किसानी मा बड़ी परेशानी। चेहरा की चमक हैरानी, किसानी मा बड़ी परेशानी। भइया, यह खेती किसानी में बस मरे के बा बस, और कुछ मिले के नाहीं ना। देखत हा भइया, दुपहरिया गनकति बा, सब मनई अपने घरे मोलरा होइहैं एसी कूलर लगाए के। अब हम हियाँ भइया आए हई भुट्टा रखावे, खीरा रखावे, कांकर रखावे। यह बतावत है भइया, यह साइत हमरे गउँवा के मनइवे सारे यतनी अति कइ देहे हैं। अब्बे जो 2 मिनट की ताईं भाई हियाँ से हटि जाब ना, खेतवा भरे के भाई खीरवा कांकर सब सारे तूर के लइके भाग जइहैं। ना को भुट्टा बचे ना कुछ बचे। एतना सारे हरामी हैं, एतना चोर सारे बसा हैं हमरे गाँव। एक महीना होइगा भइया, घरे सोए के नाहीं मिला बा। बस अब यह मचाने हमार जाना ठिकाना होइगा बा। यही प उठी थी, यही बैठी थी भइया, यही सोई जाई थी। अबहीं तक हमरे घर कउनो नाहीं देखाई परे कि कुछ दाना पानी लाय दे जाए। हमरे तो गर्ज बा, यही घामे मरी अकेले हम। अब खीरा कांकर खाए क होए तो सब जने मुँह फैलाए दइहैं। काव करबै करी अब, 5 बीघा खीरा बोइ देहे हई और 4 बीघा भुट्टा बोइ देहे हई। जब ना रखाई भइया तो जौन साँड़ वाँड़े से बचा बा उहउ ससुर न मिले। अब काव करबै करी भाई, अब खेतवा तो रखवइन का परे। अरे ओई, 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 हल, हुर, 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 हड़ा, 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 ओई, ओई, लोई, लोई, हुर, हुर। एक तो ये चिरइन एकदम अति कइ देहे हैं। हाँ यार, भुट्टा कुल दनवा खाइ लेती हैं। अरे छेदी काका, ई तो बनवरिया अबहीं जागत बा हो। हाँ बे सुखवा, बनवरिया तो सार अबहीं जागत बा। हम तो कही सार सोइ गा होए दुपहरिया मा। तब अब का होए छेदी काका, कैसे खिरवा तूरा जाए? अरे सुखे बेटवा, तू चिंता ना करा, हमारा नाव छेदी है, छेदी। अरे काका, उ तो हमहू जानी तोहार नाव छेदी बा, यहमा कवन बड़ी बात बा? अरे सुखे बेटवा, तो बस देखत रहो, अब्बे देख बनवरिया कैसे हम सोवाई थी। का बनवरिया का अब्बे सोवाई के ओकरे कुल खेते भरे खीरा तूर के लई चले के बा और लई चल के वही मंडी बेच दिए के बा। हाँ छेदी काका, यह प्लानवा तो कई दिन से बनावा जाता है। अरे आज ये प्लान सक्सेस करे के बा जान्या। ऐसा ही तो इतने गर्मी होत बा, खीरवा बहुत महंगा बिकात बा मंडिया मा। मंडी में बेचा जाए तो खूब रुपया मिले। हाँ सुखवा, यही ताईं तो वहाँ ठेला लइके आए है। अब्बे देखेगा बनवरिया के सोवावा के इंतजाम करत हई। लेकिन छेदी काका, कैसे सोउबा बनवारी का? बनवरिया तो सार जागत है, वह देखत हम मचना बैठ के रखात बा खेतवा। अरे सुखे बेटा, बस देखत जा, अब्बे बनवरिया सार मचाना से नीचे गिरे। ऊ कैसे हो छेदी काका? ई देख सुखवा, बनवरिया का सोवावे के दवाई। अरे छेदी काका, ई दवाई कहाँ? ई तो रसगुल्ला या हो। अरे लावा छेदी काका, एक ठी रसगुल्ला हमहू के दिया खाई। अरे चुप सारे सुखवा, अरे सारे यहमा दवाई मिलाए है नींद वाली। अरे हमारी मैया, यहमा दवाई मिलाए हा हो नींद के? हाँ बे सुखवा, यहमा रसगुल्ला मा नींद के गोली मिलाए है। अब्बे यह रसगुल्ला बनवरिया खवाई दिया जाए, और बनवरिया जाए सार सोए, और परे सब फिर चला जाए कुल खिरवा तूर के और मंडी में बेच आवा जाए। अरे वाह छेदी काका, मान गए यार, तू तो बहुत बड़ा दिमागी है। अरे बेटवा, ई मूड़े के बार ऐसे ना उज्जर भा बा, 80 साल के एक्सपीरियंस बा हमार बेटवा। हाँ, सीखा हमसे। अरे छेदी काका, यह कुल कलवा सीखे के ताईं तो तोहरे साथे रहे चौबीसों घंटा। हाँ, तो अब देख बेटवा, अब सीखो, अब देख, अब बनवरिया कैसे पलझाई थी। अरे बनवारी बेटवा। के आए हो? यार, के गोहरावत बा हमें? अरे मोरी मैया सार, भूत ऊत तो ना आया कौनो? हमार अम्मा कहत रहन कि दुपहरिया में भूत निकरत है सारे। अरे मोरी मैया सार, भूत आ का कौनो? अरे बेटवा, भूत ना है, हमरे सब वही, या निचवा देखा। अरे छेदी काका, तू का हो? अरे बनवारी बेटवा, लिया मिठाई खा पहिले। अरे छेदी काका, ई छेना लाया हा हो? हाँ बेटवा, स्पेशल छेना के मिठाई या, लिया खा। अरे का बात बा हो छेदी काका, कौने खुशी में आज मिठाई उठाई खवावत हमारी? आज हमार बर्थडे आ बेटवा, बर्थडे। वही खुशी में सबका छेना क मिठाई खवावत हई। जा यार छेदी काका, इतना बड़ा कंजूस निकरा तू। अरे का भा बेटवा, कौन कंजूसी करत हई? राजू स्पेशल छेना क मिठाई लाए हई, खवावत हई, यहमा कौन कंजूसी? अरे बुढ़ऊ, खाली छेना से का होए वाला बा? बर्थडे या तो बर्थडे वीआईपी पार्टी होए चाही। इंग्लिश उंग्लिश नाय मंगाया? अच्छा, तो वो वाली पार्टी चाही तुहे बेटवा? अरे, उहा वाली पार्टिया मिले बेटवा अबहीं, लेकिन बजट नाहीं न जान्या। अबकी पेंशन वाला पैसा आवइ दिया तो फिर दारू क पार्टी दियब। या तब तक यह छेना से काम चलावा। हाँ बुढ़ऊ सारे, लेकिन बाद में भुलाया ना, नाहीं जौन जन्मदिन मनावत है ना, तोहार मरण दिन हो जाए। अरे ना भुलाब बेटवा, दारू क पार्टी मिले तुहे, वीआईपी वाली मिले, इंग्लिश मंगाउब। हाँ तो ठीक बा, लावा लावा, छेनवा खाई पहिले। हाँ लिया बेटवा लिया, छेना खा। अरे वाह, रसगुल्ला तो बहुत मस्त लागत बा। नामू, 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 नामू। आह, छेदी काका, मजा आ गया हो, बहुत गजब का रसगुल्ला लाए रहा। अरे, अरे, ये हमार मुड़वा कैसे घूमे लाग? अरे माई, माई हो, अरे छेदी काका कुछ करा हो, खोपड़िया घूमत बा एकदम। अरे बनवारी भैया, लागत है रसगुल्लवा ज्यादा खाए लिहा, वही साइड इफेक्ट है। अरे सारे सुखा, लइ चले कहूँ हमें अस्पताल लइ चल। अरे राम हो, दिमाग घूमत बा एकदम। अरे बेटवा, कुछ ना होए, बस सब ठीक होइ जाबा। अरे मोरी माई हो, का होत बा? अरे मोरी माई हो, बचाओ छेदी काका। Oh, no, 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 अरे मोरी मैया हो। अरे मोरी माई हो, ई कैसे हमरे नशा चढ़ाई लाग? अंधियार हो जात बा, अँखिया कगवा। अरे का होत बा भगवान? छेदी काका, लागत है दवाइया असर करे लागी हो। हाँ बेटवा, बस 5 सेकंड और देख, बस अब बनवारी सार सोई जाए। अरे मोरी भैया। गवा, बनवारी सार गवा, मरी जा रहो छेदी काका। हाँ, हाँ, चल बेटा, चल, अब अपने सब चली, सारे कुल खीरा तूर के मंडी में बेच देक बा। हाँ, हाँ, चला छेदी काका, चला जल्दी। अरे सुखवा, जा ठेलवा ले, ठेलवा, वह वहीं पिछवा खड़ियाए है। अच्छा, लावत है छेदी काका, लावत है, चला तब तक खेतवा। तूरे रह सुखे बेटवा, जल्दी जल्दी तूरे रह बे। अरे तूरत हई छेदी काका, तूरत हई। और खिरावा हो बहुत जोर फरा बा बनवारी खेतवा में ना। हाँ, हाँ, और केतना बड़वार फरा बा बे अबकी। बहुत बढ़िया दाम मिले एके। मंडिया में 50-60 रुपया किलो आराम से बिकी जाए। तो अगर 2-4 कुंटल आज तूर लिया जाए, तब तो जान ले जिंदगी बनी जाए अपने सबके। अरे छेदी काका, तूरे रहा, 3-4 का 5 कुंटल से कम नाय तूरे के बा। आज पूरे खेते भरे खीरा तूर लिए के बा, जब तक सार बनवरिया सोवत बा। हाँ सुखवा, तूरे रहो सारे जल्दी जल्दी, काहे से दवैया क असरिया खाली 2 घंटा तक रहे। अरे छेदी काका, 2 घंटा तो बहुत बा, 2 घंटा में तो राजू 20 बीघा खीरा तूर लिया जाए, ये तो खाली 3-4 बीघा बा। अच्छा तूरे रहो सारे, तूरे रहो जल्दी जल्दी, बतकही ना करू। इहो एक ठी बड़वा देखात बा। अरे छेदी काका, हमार एक झौली भरी गा हो। अरे तो का सारे हमार खाली बा, हमहू भर देहन एक झौली। अब का करी हो छेदी काका? अरे सारे बॉयलर करे काऊ बा, झौलिया वाला कुल खिरवा लइ जा ठेलवा पलटू, ठेला भर ले, अब ठेल के लेके चला चला जाए। अच्छा ठीक बा, ठीक बा छेदी काका। अरे छेदी काका, ठेलवा तो भरी गा हो, अब का करा जाए, चला जाए? अबहीं खेतवा में और खिरवा बचा बा हो, एहू तूर लिया जाए का? अरे सारे रहाई दे बतिया वतिया कुछ लागे उछिन्न ना कई दे सारे, यह बतैया जब और बड़ी होइ जाए तो फिर से एक चक्कर और आवा जाए तूरे। अच्छा तो चला फिर छेदी काका, लई चला मंडी बेच आवा जाए खिरवा। हाँ आवा चल, ढकेल ढकेल ठेलवा आवे लई चली। हाँ लई चला छेदी काका, लई चला। हाँ ठेले रहो बे सुखवा, ठेले रहो सारे, और ते ठेल। अरे मोरी माई हो, बड़ी तेज लेटरिन लागी बा। केकरे खेते में बैठी? ये अपने खेतवा में बैठा बा। हाँ, एहम खेरा उरा बोए है। वही पाटन दिन के गन्ना बोआ बा, वहीं बैठ जा। अरे तोहन कौन हुआ रे सारे? और हियाँ हमरे खेतवा में का करता है? अरे मोरी माई हो, ई तो सार बनवरिया के बपवा आइ गा बे सुखवा, अब का होई? अरे छेदी काका, अब का हम का बताई का होए? अरे हिया देखा, ई तो हमरे खेतवा कुल खिरवा सारे तूर के लई जाता है। अरे सारे छेदिया और सुखवा, उन्हन के सारे इतनी हिम्मत होई गई कि हमरे खेतन सारे दिन दिहाड़े कुल खिरवा तूर के लई जाता है सारे, ठेला लादी के। आई जा सारे तो ये ऐसी का तैसी अब्बे बतावत है। अरे भैया हगासा हा, जाए पहिले हग आवा। सारे हम हगब बाद में, पहिले तोहरे सबका हगाउब, रह जा। अरे भैया हो, अरे काका, बेटी ना मारा। ये सारे हमार खीरा सारे चोरउआ तोरे सब। अरे भैया, अरे भैया, छोड़ दिया हो, पांड़े भैया, छोड़ दिया। ये सारे No, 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 सारे खीरा चुरावे आए हमारे खेत में।